गबा, गैसिया भराई दिया। त काहे ना गैसिया भराई बूढ़ा? गैसिया भराई होई तो बनाई दे। का अपने हथवा गोड़वा बनाई खाना? जब सिलेंडरवइ ना मिलत बा त कहाँ से सिलेंडर मंगाई दी? ना मंगावे के बा त ना मंगावा बूढ़ा, रहइ दिया, झूठ ना बोला। देखत है सबके घरे सिलेंडर पे खाना बनत बा, ये कहत है सिलेंडरवइ ना मिलत बा। देखत है अम्मा, कहत बिया झूठ बोलती है। पूरे देशवा में हाहाकार मचा बा गैस सिलेंडर की ताई, आ ये कहती है सिलेंडर ले आवा भराई के। हाँ रे पतोहिया, हमहू तो सुनेन है कि जानो सिलेंडरवा बहुत महंगा होई गबा, और मिलतउ नाई ना। कहाँ मिलत बा अम्मा? देखत हऊ पाड़े पड़ाइन के भागवत बैठी बाटे, भंडारा करवइया है, उनके सबका बेचारू गैस ना मिलत बा, तो हमें कहाँ से मिले? दूर कहाँ जात है अम्मा, यही अपने बगलिए देख लिया, ललकी 10 दिन से दौड़त बाटे, होत भिनसार गैस सिलेंडर लइके पहुँचत है एजेंसी पर, दहिजरा पूते गैसिये नाई दियत है। 1500 रुपया दियत बा तब्बो नाई भरात है। बतावा अम्मा, इतना महंग सिलेंडर होइ गवा बाटे, 1500 रुपया केकरे जुहाए उ सिलेंडर भराए? त रहइ दिया, ना खात जा, उपासे रहा कुल घरे। काहे उपास करिहैं कुल घरे? मने चूल्हा नाई ना, चूल्हा पे खाना बनावा, लकड़ी जरावा, कंडी जरावा। पूरे कंडौरा भरे है लकड़ी कंडी से। ले आवा लकड़ी कंडी, जलावा चूल्हा, बनावा खाना। इतना महंग गैस बा, के गैस फैस भराई पाए? अब चूल्हा पे खाना बने। वैसे बहिनी 980 रुपया पहिलवे गैस एक भरैया रही, हमार तो आँख उज्जर होइ जात रही गैस भरावत भरावत। यही के मारे त बहिनी हम पूरी दुपहरिया बैठी त नाय, जाई थी वही जंगल में गोबर बीनी थी, लाई लाई पाथी थी। हियाँ तक बहिनी रही बाटे जवन साँड़ जात रहथिन, गाय जात रहथिन, हग दिया थिन बहिनी, वहो कुल उठाई लाई थी, लाई लाई कुल पाथी पाथी बटोरे है लकड़ी कंडी। फिर बहिनी उ कंडी उपरिया कहिया कामे आए? इतना महंग गैस के भराए पाए भला? कहाँ हजारों रुपया नाई जुहाती रही, 900 रुपया, कहाँ 1500 रुपया। आग लागे जाए बहिनी, हम तो न भराए पाइब गैस फैस। जा कंडौरा मा से लकड़ी ले आवा, कंडी ले आवा, और बनावा खाना। चूल्हा उल्हा पे हम ना जाब खाना बनावे, चाहे खाना बने, चाहे केहू खाए, चाहे ना खाए। देखती है अम्मा, देखती है, इतना महंग सिलेंडर बा, 1500 रुपया देहे ना मिलत बा, आ ये कहती है चूल्हा पे खाना ना बनाउब। कहाँ से इतना महंग सिलेंडर भराए मिले? बतावा, तू ही बतावा। अब हम यहाँ का कही, हमरे खुदे ना कुछ समझ में आवत बा। हाँ, हाँ, अब ना समझ में आए तोहरे बूढ़ा, अब ना समझाए पाबू पतोहिया का। वैसे तो बहुत आड़े आड़े भड़कावत हू हमरे खिलाफ अपने नतोहिया का। अब ना समझाए पावती है यू। तू तो मोटका शंका में मरी जाती है यू। का हम कहिया भड़कायन है तोहरे पतोहिया का, का कहे है? नहीं, बिना कहे न मुँह फुलाए रहथिन। जब होए तब, एका ना करे, वका ना करे, कराई दे, मोटका करी है। हरदम तो लुकुड़ी लगाए रहत ही सास पतोह मा, अब ना कुछ बोलती है। आग लागे जाए, आज के बाद तोरे पतोह से हम बोलब ना। अरे फुरौझा ना बोलबू, हमहू जानत हई, लेकिन आड़े आड़े उसकउबू, अगिया लगउबू आड़े आड़े। झूठा एकरे मोटकी के शंका बनी रहत है। हम कुछ कहबो ना करी एकरे पतोहिया से, तब्बो ई हमरे ऊपर शंका किहे रहत है, हरदम सुबह बांधे रहत है। नाही, बिना कहेन, बिना अगिया लगाएन, हरदम गलफुलनी में अगिया फूली रहत ही नानी। तू गलफुलनी में अगी, गलफुलनी में अगी होई हम। मोटाई के फूली हई अपना, आ कहत हईन हमका। उ कुल छोड़ा दुलहिन, हमार बात सुना। देखती हयू, सिलेंडर उलेंडर बहुत महंगाई गवा बा। एक सिलेंडर भराई 1500 रुपया लागत बा, उहो मिलत नाई ना। यहिले भले बा दुलहिन, आराम से लकड़ी कंडी ले आवा कंडौरा मा से, आपन उहे चूल्हा जरावा, वही चूल्हा बनावा खा। जानियो, इतना महंग सिलेंडर कहाँ भराए पावा जाए? देखती है, घर मा वैसे दुनियन खर्चा बा, नून तेल जुहाइन नाई मिलत बा, इतना महंग सिलेंडर कैसे खरीद पावा जाए? जा दुलहिन जा, जा कंडौरा में लकड़ी कंडी बाटे, लकड़ी कंडी के टेंशन ना लिहो, हम गोबर पाथी पाथी लकड़ी कंडी बटोरे रहब, तू खाली बनावा आराम से। अबहीं कुल लड़िकन का फीस भरे के बाटे, फिर देखत हऊ एक महीना बाद एडमिशन होए लागे, एडमिशन का पैसा, ड्रेस का पैसा, फिर गुरुजी फीस मांगे लगी हैं, यही में बूढ़ा के दवाई के खर्चा। अरे हाँ मोटका, कुल खर्चवा हमरे ऊपरा कई दिया दिहायु, हमार जरूर गिनाई दिहियो। एक दिन दुई दिन दवाई का ला खवाई दिहु, अब सबसे बताउबू। हाँ? दिया खाती है बहिनी, बुढ़िया से झूठ है भाड़ा की जात है। नहीं तो। का कहन बहिनी जान बूढ़ा इतना नकुराई गई। अब जैसे बहिनी घर कुल खर्चवा गिनावत है तो वही मुँह ना ले लिहन दवाइयो पाती का। मार जरी गई बूढ़ा। आ जानती न है दुलहिन, एतना एतना मनई खर्चा खुरागी, निरमा का खर्चा, साबुन का खर्चा, तोहार रोज बारे गंदा रहत है, शैम्पू का खर्चा। हमसे बड़ी जटा तो तोहरे बा बूढ़ा, हमरे एक्का पुड़िया शैम्पू लागत, तोहरे चार चार पुड़िया लागत है। हाँ? आ बलिया बहिनी, आज दुलहिन, खर्चा बर्चा से तुहे कवन मतलब बाटे? अब जवन लागे तवन हम हेर सोच के लउबे करब, जुहउबे करब घर के खर्चवा। बस खाली तू जा, प्रेम से लकड़ी ले आवा, कंडी ले आवा, प्रेम से चूल्हा बारा, प्रेम से खाना बनावा, और प्रेम से सबका खवावा, जानियो? ना हम प्रेम से चूल्हा बारब बूढ़ा, ना प्रेम से बनउबे करब, और ना प्रेम से कुल घरन का खवाउबे करब। हमरे बस का नाहीं ना चूल्हा खाना बनावे का। हैं? अपने नैहरन त बहिनी कबहु चूल्हा जरउबे नाहीं किहन, चूल्हा खाना बनउबे नाहीं किहन, चली इनके खिया चूल्हा खाना बनाई। यही से मारे धुआं निकरत है चूल्हा जलाए पे। पता लागे हमार कुल फेफड़ा ही खराब होइ जाए, हमार किडनी खराब होइ जाए, जल्दी मरि जाई, बूढ़ा फैलहर होइ जाए। आही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, जा दुलहिन, इहे कुली कहबू? मने हो देखा बहिनी, पुराने जमाना में मनई 12 मास चूल्हा बनावत खात रहा, तवन कौनो बेमारी नाहीं धरती रही। 100-100 साल सब जियत रहिन बहिनी, 120 साल, 130-30 साल जियत रहिन। हमार नानी खुदे बहिनी 130 साल जी रहिन। जवन कि हमरे नाना खिया 12 मास चूल्ही अब खाना बनत रहा। यो बड़ा बड़ा हंडा चढ़े बहिनी, यो बड़ी बड़ी कराही। उहो बहिनी, अब के जमाना खान इतना आजादी नाहीं रही कि पनीर बनाई लिया, मशरूम बनाई लिया, पूड़ी छान लिया, कचौड़ी छान लिया। यही दिन में बहिनी गर्मी में और अकाल परा रहत रहा। वही आलू के जुसैया सब्जी रहे कि तो बहिनी मरसा के साग रहे बने एक कराही, और वही साग भात रोटी से सब खाई लियत रहा। तो बहिनी एक बटुला पानी पातर दाल बन जात रही, वही में हमार नानी खटाई डाल दिए और सहिजन डाल दिए। तब के जमाना में बहिनी चौरे के भातव नाहीं हुअत रहा, सावा कोदो मनई खात रहा। बताओ बहिनी, सावा कोदो खाए खाए 130-30 साल मनई जियत रहा चूल्हा बनाई के। आ ये कहत है चूल्हा बनाउब त हम मरी जाब। अरे तो मोटकऊ, पहिले के जमाना में ना इतनी खेती होती रही और ना इतना कीटनाशक दवाई दुनिया भर के कुल नाहीं छोड़ा जात रहा गरम बाईस खेते में। घुर खदिया छोड़ दिए मनई, वही से जवन उपज जाए तवन उपज जाए। अब तो देखा दुनिया भर का कीटनाशक, बिया खेते में परा नाहीं कि दवाई छोड़ा, तिनची बढ़ा नाहीं कि दवाई छोड़ा, फरा नाहीं कि दवाई छोड़ा। काटत काटत ले मनई दवाई कीटनाशक डारत बा, त उ कुल नुकसान नाहीं करतै? पैदावारी बढ़ावे ताई मनई दुनिया भर के दवाई छिड़कत है, त उ सब खाए मनई त का होए? नुकसान ना होए? बीमार ना होए? जल्दी ना मरे? मही अपने नैहर में सावा कोदो कूटती रहन, वह सावा कोदो कूटी हमहू हमार माई, त उहे बनाई, उहे खाई। और जौ के रोटी बनती रही, और मक्का के रोटी बनती रही। एका कुल खाए ताकत ही हुआ था, देह मजबूत ही हुआ था। और हमरे माई चार चार भैंसी राखे रही, कछरी कछरी दूध हुए, कछरी कछरी दही हुए, माठा हुए एक एक दू दू भदियला। अब हेतना हेतना बड़ा मटुका में घी रखती रही हमार माई। घी, दूध, दही हजो हज रहत रहा, जितना मन कहे उतना खाए। अब उ सब खात रहा मनई, तब इतना मजबूत रहत रहा, तब 120 साल, 30 साल जियत रहा। आजकल का मनइन के देखत हई, हमरे नागे पैदा भए, हमरे नागे चला जाता है। वाह, देखा बूढ़ी कहती है, हमरे आगे के मनई चला जाता है। तो का चाहती है बूढ़ा, हमहू चली जाई? देखी बहिनी, लगाई दी बूढ़ा आगे। मने फिर तू हमका कही मोटकऊ, हम कवन आगी लगावत हई? हमहू तुहे बतावत हई कि ऐसे ऐसे पहिले हुअत रहा है। अरे ते अम्मा, कीटनाशक खाए से मनई मरत बा, चूल्हा बारे से थोड़ा मर जात बा कि चूल्हा खाना बनाई है ते जल्दी मरी जाई है। तो हम कब कहन चूल्हा खाना बनाए से मरी जात है मनई? तो काहे ना समझाऊ तू एका कि चूल्हा खाना बनावे? आई माई, का समझाई? तै तो वैसे कहा थी मोटकी कि हमरे पतोहिया के सिखाई दियती हैं। तो हम का करे कुछ कही? हम ना कहब कुछ, चाहे खाना बनावे, बनाई चाहे ना बनाई। देखी बहिनी, देखियो, देखियो कैसे पट्टी पढ़ाई दी बूढ़ा। अरे ये दुई अखी है, ये दुई अखी दोनों वारी रहत हिन, गइयो गाभिन, भैंसियो गाभिन। हैं, देखा दुलहिन, सब सीधी बात बा कि हमरे उतना पैसा नाई ना कि हम 1500 का सिलेंडर भराई। चुपाई मार के चूल्हा बनावा और खा। हे बूढ़ा, हमरा सब सीधी बात बा, हम चूल्हा खाना ना बनाउब त ना बनाउब, ना अपने नैहर में कभो चूल्हा बारे है, ना हियाँ चूल्हा बारब। हाँ, हाँ, जानत है तोहरे नैहर वाले केतना लखपति करोड़पति है। एक ठो गाड़ी त दिहिन नाई हमरे बेटवा का, साइकिल थम्हाई देहे रहिन। आए हैं बड़ी बड़ी बात ही करे। जे जौने लायक रहे वही त पाए। तोहर बेटवा वही लायक रहा वही पाइस। अरे अगुआ दहिजरा पूत लइ जाए के हमका फंसाए दिहिस। नाई त बढ़िया बढ़िया घरे हमरे बेटवा के रिश्ता लाग रहा। चरपहिया गाड़ी मिलत रही, चरपहिया रे। मोटरसाइकिल के त चक्कर में ना रहू। त काहे ले हो तू बूढ़ा, जहाँ चरपहिया मिलत रही? का करे हमरे खिया की ही हो? का करी, हमार मतिया मारी गई रही कि तहिका ले आयन छछुनरी का। हाँ? भतार काटब नहीं के। इतना महंग गैस बाटे, का जनी के गैस भराए पाए, चूल्हा खाना ना बनाई है। कैसे ना बनाउब? तुहे चूल्हा खाना बनावे के परे। अरे जिज्जी, का बा तोहरे घर एकदम हल्ला गुल्ला होत बा? बड़ी दूर ले सुनात बा जिज्जी। ये भतार काटा तब और पहुँची रहथिन जाए जा लिए। अपने घर का न देखिहैं, दूसरे घरे पहुँची रहिहैं जासूसी लिए। का बा जिज्जी, केथू ताई लड़त यहाँ सास पतोह? देखत है ललका बहिनी, सिलेंडर एतना महंग होइगा बा, कहत है दुलहिन अब चूल्हा पे खाना बनावा, सिलेंडर भरावे के हिम्मत नाई ना हमरे, एतना रुपया हमरे नाई ना कि हम 1500 के सिलेंडर भराउब। अरे का कहत यहाँ जिज्जी, सिलेंडर का एतनी महामारी बा जिज्जी, एतनी महामारी बा कि तुमसे का बताई, चारी वरिया हाहाकार मचा बा, इहे जान लिया। कहूँ सिलेंडर ना मिलत बा जिज्जी, कहूँ एकदम खौखिरिया मची बाटे। हमरा तो चुकि गवा बा जिज्जी सिलेंडर, हमहू चूल्हा पे खाना बनावत हई। वाह देखा, सुनियो, अरे इनके तो परदेस कमवइया हैं, इनके मनसेधू 12 मास सऊदिया कमात बाटे, तौने पे इनके गैस खतम होई गए बा, न भरावती हैं, चूल्हा पे खाना बनावती हैं। हमरे केहू देश परदेस नाहीं कमात बाटे, तब तुमान नखड़ा करे है। चुपाई मार के जाए चूल्हा पे खाना बनावा, आ ज्यादा नखड़ा देखायो ना हमका, कह दिया था। यही नखड़ा देखा और नखड़ा देखावा बूढ़ा, ना हम हियाँ रहबै और ना चूल्हा पे खाना बनाउब। कहाँ जाबू ना रहबू तो कहाँ जाबू? जात हई अपने नैहरे, हमरे नैहरे नाहीं चूल्हा पे खाना बनत, हमरे नैहरे गैस पे खाना बनत है। जात हई नैहरे चली जाब, जबले गैस खरीदबू ना तबले हम लौटब ना। अच्छा, नैहरे चली जाबू? तोहरे नैहरे वाले बहुत बड़ा मनई होई गवा है, एतना महंग महंग सिलेंडर भराई लेई है। और का है त हइये, हमरे नैहरे कभौ ना चूल्हा बरत, हमरे नैहरे हमेशा गैस भरी रहत है। तीन तीन सिलेंडर बा हमरे, तीन तीन, जानी कि नाय? जा भतार काटा जा, जा तू चली जा नैहरे, हम बनाई खाई लिया भल बा, लेकिन अब न हम गैस भराउब न तुहे हम लिया के लाउब। चली तो जाबे करब बूढ़ा, चली जाब, यही लागे जात है। आ जा, उठा झोरा झंखड़ी जा, निकल ले नैहरे। देखी तोरे नैहरे वाले केतना राजा दाई हुआ है, केतना सिलेंडर भरावत है। हाँ, हाँ, का देखबू? हमरे नैहरे ना चूल्हा बरत, गैसिया पे खाना बनत है। अब जात है यही लागे चली जाब। अरे मोरी माई, जाना फुरा चली जाए का? अरे रोकती काहे ना रे मोटकी? उ तो फुरा बिया हुआ लइके आवती बा। हम ना रोकब अम्मा इनका, इनका बहुत नाटक देख लिहन। ये जाए नैहरे, देखी तनके नैहरे में केतना बड़ मनई है, 1500 का गैस भरावत है। हाँ, हाँ, बड़ मनई थइया है हमरे नैहरे के मनई। हमरे घरे गैस हमेशा भरी रहत है, तोरे सबके खान दलिद्दर नाय है। कल्लम निकल लियो, निकल लियो, चलिन जाओ हमरे आँखी के सामने से। हाँ, अब जब हमरे मारन तू अउबू अब। ठीक बा बूढ़ा, नेवता दई दिहु तेरा ही के, चली आउब। अजा बहिनी, तू तो गजब ही हयू। जब मारिन जइहैं जीजी, त नेवतवा कैसे तुहे दइहैं? इनके घरे जैसे कामे धंधा नाय रहत, हरदम पहुँची रहत हिन लूकी लगावे। अरे न तो इहे रहै दे, काहे के छोटी छोटी बात में घर छोड़ के भागत है? नाही अइया, हम चूल्हा खाना ना बनाई पाउब, हमें मारे के नाई न। हम जात हई नैहरे, जबले सिलेंडर भराए न जाए, तबले हम आउब ना। अखत का होई मोटका रुआ की नाई लियती हो, चली जाती बे। तोहरे ज्यादा पिरात बा बूढ़ा, त तू ही रुआ की लिया, हम ना रुआ काब। हाँ? जात यहाँ त जाए, हमहू पता लगाउब कि इनके नैहरे केतना सिलेंडर धरा बाय, केतना गैस पे खाना बनत बाय। का योगी जी, मोदी जी, काहे केतना सिलेंडरवा महंगवाई दिहा कि घर दुआर छोड़ के भागे परत बाय? मोदी जी, करके सिलेंडर महंगा, मेरे दिल पे चलाई छुरियां, न देखी मेरी मजबूरियां। मोदी जी, करके सिलेंडर महंगा, मेरे दिल पे चलाई छुरियां, न देखी मेरी मजबूरियां। अरे दखिनहा बहिनी, कहाँ बहिरियान हऊ बैग वैग लइके? देखत ना हऊ का चटकीला जीजी, जात हई नैहरे। का कहलू बहिनी, नैहरे जाती हऊ? मने 15 दिन के बाद तोहरे देवरवा के बियाह बाटे, अउ तू नैहरे जाती हऊ? तोहार बूढ़ा हमका मिली रहिन एक दिन, कहती रहिन कि खरमसवा बदिया बाटे बेटउवा के बियाहवा। त बहिनी का करे नैहरे जाती हऊ तू? तर तैयारी न करबू का बियाहवा के? अब बियाहवा न गवनवा, है नाही त। हुआँ हम आपन देखब कि हुआँ दुनिया ढियाला ढुआउब। ई का कहत यहाँ दुलहिन? देखा चटकीला जीजी, हमार वैसे जीव जरत बा और जीव ना जरा, जानी कि नाय। अरे बहिनी, हमरे ऊपर का गुस्सा आती है? आखिर बतिया का बा, ऐसे अचानक घर छोड़ के भागी है? का बताई कवन बाती बाटे? का बताई दियब त तू दुखा दूर कई दियबू? अरे दखिनहा बहिनी, हमरे लायक होए त दूर ही कई दिया बाय, वहमा का बाय? अच्छा, त लावा दिया, हमें सिलेंडर भरा के दई दिया। बोला, बोला, अब बोला, बोलती बंद होई गई का? अब भक्तू दखिनहा बहिनी, हियाँ हम आपन सिलेंडर खुदई ना भराए पावत हई, 15 दिन से दौड़त हई यहर से वहर सिलेंडर लइके, 1500 रुपया देहे ना मिलत बा, त कहाँ से तोहार सिलेंडर भराई दे? तब का पूछती है काहे के जात हई? वो सिलेंडरवा के मारा भाग के जात हई। बूढ़ा हमार कहती हैं कि सिलेंडर महंगा होइ गवा बा, हम एतना महंग सिलेंडर ना भराए पाउब, 1500 रुपया। चूल्हा पे खाना बनावा। त चूल्हा पे खाना हम बनाउब ना, अपने नैहर में कबो चूल्हा पे खाना बनाए ना है। अच्छा, वही के मारा घर छोड़ के जाती है बहिनी? हाँ, वही के मारा जात है घर दुआर छोड़ के। अब यही बूढ़ा चूल्हा बनावे और खवावे और खाए। त बहिनी, जब ना मिलत बा गैसिया, तब बनाई लेहे हुआ तू चूल्हवा पे खानवा कुछ दिन, जब मिलत तब देखा जात। देखा चटकीला जीजी, ज्यादा ज्ञान हमका ना छांटा, ठीक बा? हमें का करे चाही, का ना, वतना हमरे नॉलेज बा। ना अपने नैहरे कबो हम चूल्हा बारे है, और ना हियाँ ससुरे बारब। सिलेंडर भराई जाए तब खाना बनाउब। हटा बगल हुआ, हम जाई, मुँह बाए खड़ी हो बिलारिया से। हाँ? ए नहीं तो, एक तो वैसे हमार जीव जरत रहा, और ये आई गई जीव जारे। कुल ये नहीं, योगी जी या मोदी जी के जाति हुअत बाटे। ए नहीं तो, जब जानत रहे अमेरिका इंग्लैंड में युद्ध हुए वाला बा, लड़ाई छिड़े वाली बा, तो पहले से दुई चार ट्रेन भर के सिलेंडर मंगवाई ना लिया कर रहा है। पहले ढेर के सिलेंडर मंगाई ले होते, धरा रहत, कम से कम काम में आवत इमरजेंसी में। अब जइहल हुआँ लड़ाई होए तइहल सिलेंडर है ना बाटी है। और दियबो करिहे तो दादा का मुआल। एका जान लिहा योगी जी, मोदी जी, तोहरे दोनों जने जाति हम आपन घर दुआर छोड़ के जात हई। हाँ, एका जिम्मेदार तू ही दोनों जने हाया। ना सिलेंडर मंगवाए होते, ना सिलेंडर के दिक्कत आवत, ना हम घर छोड़ित। अरे आग लागे फूंका परे जाए बहिनी, आजकल केहू के कुछ उल्टा सीधा बोलायो लायक नाई ना। हैं, नहीं त। हम तो बहिनी नीकेन का समझावत रहन कि बहिनी जिनी जा घर दुआर छोड़ के, आपन चूल्हिए पे बनावा खा। तवन बहिनी उल्टा ये हमहिन का झार के चली गई। ये कहती है बहिनी, जवन कि हमरे सबका मनसेधू 12 मास दिल्ली, बम्बई, सऊदिया कमाता है, तवन बहिनी हमरे सबका जुआरा ही ना पुरावत बा कि सिलेंडर भरवाई ली। 1500, 2000 लाग जात बा। अइया इनका बुढ़ऊ जेतना बड़ा परिवार, उहे खेतिन कई के जियावत पालत है, कोना आरी गोड़ के। कहाँ से वही बेचारू सिलेंडर भरवाए पाई है 1500 के? जवन मेर भागी है ton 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 bag लइके, लागत बा जैसे इनके नैहरा वाले कौनो राजा महाराजा हुए, सिलेंडर भर के धरे हुई हैं। हियाँ देखत हऊ बहिनी, बड़े बड़े हालत खस्ता भय बा सिलेंडर बिना। हियाँ का जनी कौने खेत के मुरई हुए। बड़े बड़े मंदिरन में बहिनी रोज केतना केतना मनइन का प्रसाद बनत रहा, केतना केतना जगह बहिनी भंडारा हुअत रहा, सब एकदम ठप्प होइ गवा बा। कहूँ बहिनी कुछ हुअत ही नाहीं ना सिलेंडर बिना। आ ये जाती हैं नैहरे कूद के, इनके नैहरे में का जानी केतना सिलेंडर भरा के धरा बा, ये चूल्हा पुन्ना खाना बनाई है। तब तो बड़की जीजी कहतीन रहिन कि हमार पतोहिया बड़ी ऐंठुआरी बा। ई तो बहिनी एकदम पूरी नागिन बा नागिन, एकरे काटे लहरी नाई ना। आई हुए बहिनी, जेकरे घर के हुए उझियले, हमसे कवन मतलब। बहुत बड़की जीजी दूसरे के पतोह देखती रही, बहुत दूसरे के पतोह बुराई करत रही, फलाने के पतोहिया ऐसी बा, धमाकी के पतोहिया वैसी बा, खाना नाई बनावत, केहू से बोलती नाई, सहुरवाई नाई नीक बा। अब अपन पतोह पाई गई दई को रची, अब भुआ गए। भागा बहिनी सिलेंडर न फलेंडर, हमहू चार छह ठो छगड़ी जियाए है बहिनी, चलत है उहे बेच के एक आध ठो पड़िया खरीद लियब, अपन दुई चार छुआ तो गोबर हुए, उहे पाथी के, उहे झुरवाउब, उहे लगाउब, उहे बनाउब। हैं, अब तो बहिनी गैस वैस बोरियम भर के टाँड़ब धरे के दिन आइ गवा। के भराए पाए इतना महंग गैस दादा? हालत खस्ता भई बा सिलेंडर के भरवाई मा, इतना महंगाई मा नाय। हालत खस्ता भई बा सिलेंडर के भरवाई मा, इतना महंगाई मा नाय। अरे बहिनी, तहिका हम बहुत जुआर मोहानी रहन। इहे जान ले बहिनी, दोनों हथवा जोड़ के रोज काली माई के मनावती रहन कि हमरे बिटिया के पठाई दिए तू तिनची दिया खी सुनी लीत। वही के मारत माई हम चली आयन, हमहू तहिका बहुत जुआर मोहानी रहन। तो करिया बहिनी, गवैया कहाँ है? देखात नाई है। गवैया फवैया नाई आए है माई, बसे से आवत है। अच्छा, अच्छा, चला भले चली आई बहिनी। और बूढ़ा उढ़ा तोहरे भले हईन? उखाई परे जाए बुढ़िया, बुढ़िया का नाव जिन लिहु माई। काहे बहिनी, काव भा? कुछु नाई भवा, का बताई? अच्छा रहा दिया बिटिया, जिन बतावा। हैं, झूठे हम पूछे लिहन। त बहिनी, पियासी होबी, चल पानी वानी पीऊ घरा मा। अरे माई, अब त नैहरे आइन गए है, पीबे करब पानी वानी। बड़े दिन के बाद तैसे मिली है माई, तिनची बोल बतलाई ली। अरे बहिनी, अब आए है तो दुई चार दिन त रहबे करबू, बोले बतलावा जाए। दुई चार दिन? करे माई, तोर बिटिया आए के तनिका सकियत होइगा का? हाँ, काहे बहिनी, बिटिया के आए भला महतारी कभो सकियत भवा है कि होबे करे हमका? तब काहे तै कहत है माई कि दुई चार दिन रहबे कि नाय? अरे माई, हम एक आध दुई महीना रह के तब जाब, टेंशन ना ले। तब बताओ भले बा, हमार बिटिया आए गए, हमार टेंशन खत्म होई गवा। का भवा रे माई, वहरिया का फुसुर फुसुर करत है? कुछ नाय बहिनी, इहे कहत है बहिनी, इतना दिन के बाद आए है, अब रहबू एक आध दुई महीना बहिनी, हमारो जीवान होई जाए। बियाह कइ दिहन, तब से कहाँ रहइ पावत हू हियाँ। हाँ माई, टेंशन ना ले, अबकी हम रहबे दबाइ के, जाब ना जल्दी। हाँ बिटिया रहियो, तोहरे घर हुए, का बियाह कइ दिहन तो तोहर घरइ नाहीं रहि गवा, चाहे हियाँ रहा चाहे ससुरे रहा, कौनो दिक्कत ही नाहीं ना। अच्छा हे माई, बहुत जोर पियास लागी बा, चल पानी वानी पी, कुछ खाई पी, तब वही लागे बतलावा जाए। हाँ बिटिया, चला चला उठा। आ बहिनी आ, पतरकौ किहाँ दुलहिन देखइ गए रहन, दुइ ठो लड्डू देहे हईन, धरे हई, लड्डुआ खाइ ले अउर जाई पानी लाई, नलका पर से पानी पी ले। का रे माई, भौजी कहाँ गइन? देखाती नाहीं हईन। कपड़ा वपड़ा छाँटे गए हईन का नलकवा पे? तोहार भौजी नैहरे गए हईन बहिनी। नैहरे? कहिया? अरे बहिनी, ओका गए त 10 दिन होइ गवा। काहे रे माई, जब उनका पता बा कि तै अकेले है, केउ बनावे खावे वाला नाहीं ना, तब तनका छोड़ के चली गई। का बताई बहिनी, सिलेंडर खतम होइ गवा रहा, आ हमरे लगे पैसा नाहीं रहा कि सिलेंडर भराई दी, वही के मारा रिसियाई के भाग गए। आ सिलेंडर भरउबू तबे हम खाना बनाउब, नाहीं तब चूल्हा पे खाना ना बनाउब। वही के मारा बहिनी भाग गए भतार काटी। अरे मोरी बहिनी, इहे करमवा त हमहू कइ के आए हई। जाए दे बहिनी, गए त गए भतार काटी, ओकर हमें टेंशन नाहीं ना। अब तू आइ गए हो बिटिया, का 2 महीना रहबे करबू, जा जंगल मा से लकड़ी वकड़ी बीनी लाउब, कंडा वंडा अपन बनाई चूल्हा पे, दोनों जनी खावा जाए, रहा जाए। हाँ? अरे मोरी बहिनी, जौने के मारा त हम ससुराल छोड़ के भाग के चली आयन कि चली नैहरे म भौजाई गैस पे बनाए बैठ के खाबे, तवन हो देखा बहिनी, उहे गति यहू बाय। का भवा बहिनी, का सोचे लागे? कुछु त नाय माई। अच्छा हे माई, नैहरे आवे के खुशी मा आज हम खाना वाना नाय बनाए रहन घरे अपने। अब कुछ बनाए बनाए हो त लाओ दे खाई, बहुत जोर भूख लागी बा। का बताई बिटिया, कलिहा रतिया चटनी रोटी बनाए रहन है, दू ठू रतिया खाए रहन, दू ठू धई दे रहन, ओका भिनसरवा खाई लिहन। अब करी बहिनी, बुढ़ापा शरीर होई गए बाटे, अब हमार नाय मांजे धोए बनावे के मन कहत। यह चार ठू बर्तनवा बा बहिनी, यह कुल बटोर के मांज डरौतू, आ चूल्हा उल्हा सैंत के बनौतू, तब हमहू खाई त तूहू खाती। अब लीला देखा बहिनी, जहाँ गई राधा रानी, तहाँ परा पाथर पानी। उहै निहाद भय। जौने के मारा ससुरे से भाग के आयन, उहै गति नैहरे में बाय। अरे बहिनी, ढेर बर्तन नाई ना, एक ठू कराही बाटे, एक ठू तावा बा, करछुली बा, पलटा बा, चार ठू थरिया बा, दू ठू गिलास लोटा होए और का बा। दन से मांज लिया। अब तो बहिनी ससुरारी से झगड़ा कइके आइन है, आ कौन मुँह लगाए के जाबे करब। चली बर्तन मांजी, बनाई, खवाई। एकरे अलावा अब कौनो चारो नाई ना। कहो बड़की जीजी, एक महीना होई गवा, तोहार पतोहिया आई कि ना आई अबहीं? अरे ललका बहिनी, ओकर भतार काटी त नाव जिन लिहू हमरे सामने। काहे का जीजी? मने बतावा बहिनी, चूल्हा पे खाना बनावे के मारा नैहरे भाग के चली गई। अब हम कटिया के दिन आए बा, चली मांजी धोई बनाई खवाई कि कटिया करी। सरसों काटे लायक होई गबा, लाही काटे लायक होई गबा, गोहूं तैयार हुअत बा। कौनो खान त बहिनी मनई वनई लगवा के आलू खदवायन। अरे त जीजी पठाई दिया बेटउआ के, अपने जाई लियाई लावे। बेटउआ के ना पठाउब ललका बहिनी, हम अपना ही जाब। जाके देखब कि केतना सिलेंडर उनके नैहरे में बा, केतना सिलेंडर पे खाना बनावत हैं। सही जाबू जीजी? तुहे का लागत बा, मजाक करत हई? हमार सढ़ुआइन हुआ तू। नाही जीजी, जहाँ तोहरे पतोहिया के नैहरवा बा, वही गाँव में हमरा दीदी हईन। चल तू त हमहू चली थी, वैसे हमहू मिली आई त अपने दीदी से। अब कटिया ना भदरानी बा, त चल तू ना। चला आजा चली। 2 मिनट रुका ललका बहिनी, साड़िया बदल ली। गोबर ओबर पाथे रहनी हम, लाग वाग होए, गंधात होए। आखिर कुछ ना त समधियाने जात है, तिनची मेंटेन से त जाइन के परे। ठीक बा जीजी, बदल आवा, हम खड़ी है जा। चला ललका बहिनी, चला, आई गए। तब की तो फोन वोन कइ दिया जीजी अपने पतोहिया के लगा, कुछ बनाए रहा नीक नियाउर। फोन का करे करी, वैसन चलब, चली देखी तो केतनी सिलेंडर उनके बाय। का बताई बहिनी, जब से नैहरे आए है, तब से इहे आलू के भरता और भात चुरई चुरई खात है। भौजाई नैहरे चली गई बहिनी, भाई हमारे 1 रुपया भेजत ही नहीं ना कि कुछ पैसा कौड़ी हुए, साग सब्जी मंगवाई ली, हमहू हमार माई खाई बनाई। यही ले भले बहिनी अपने ससुरारिये में रहन, कम से कम कौनो टेंशन त नाई रहत रहा, बुढ़िया अपन हेर हेर लौटे रही जहाँ से मन कहत रहा तहाँ से। कही हो बहिनी, 2 सालन के अलावा 1 सालन बनत नाई रहा, दाली बने, सब्जी बने, चोखा बने, चटनी बने, कुली बनत रहा। दूसरे तीसरे बहिनी पनीर बने, मटर पनीर, मशरूम, कुल हजा हजा रहा बहिनी, बनावती रहन, खाती रहन। हमरे मोटाई छाई रही, सिलेंडर के चक्कर में घर छोड़ के भागी आए। अब का करी बहिनी, जवन कई के आही तवन झलइन का परे। अब कवन मुँह लगा के ससुरे जाबे करी। अरे बहिनी बनाए कुछ कि नाय, लाव दे खाई, भूख लागी बा। इहै भात चुराए है माई, और चोखा मींजे जात है। बैठ माई, 2 मिनट, चोखवा मींज के बदियत है। बा हो घरा मा? क्या हुआ बहिनी, चली आवा भीतर है। अरे समधिन जी, अरे मोरी माई, ई तो हमार बूढ़ा हुए। लिया बहिनी, तोहार बूढ़ा आई गइन। मीजा हाली हाली चोखवा, अब भतवा चोखवा निकारा, परसा खाई सब जनी। अरे मोरी माई हो माई, हमरे घरे रहती रही, तब तीन चार आइटम बनावत खाती रही, तब नखड़ा करती रही, मैया का ना खाबा, मैया का ना खाबा। हियाँ चोखा भात खाए जात बा। का हो गुनागर, तोहरे नैहरवा सिलेंडरवा कुल का होइ गवा? काहे चूल्हवा पे खाना बनावती है? अरे समधिनी, का कहती है, एतना महंग सिलेंडर बाटे, 1500 रुपया, के भराए पाए सिलेंडर फलेंडर? हमरे 6 महीना से सिलेंडर ना आए बाटे, वही सिलेंडर के चक्कर में हमार पतोह भाग गए घर छोड़ के। ई हमार माई तो और पोल खोल देती बियाए। अच्छा, मने तोहरे घरे इहे झमेला चलत बा? हाँ, तो ठीक बा, जैसे एक महीना रहियो, बनावे खवाए अपने माई का, वैसे अब रहा यहीं, यहीं बनावा खवावा अपने माई का। काहे तोहर भौजी नैहरे भाग गए हैं, तो तू अपने नैहरे भाग के आए है। चला बहिनी, देख लिया हनन के सिलेंडर।